चटकीला, ए चटकीला बहिनी, हयू हो? लागत बा केहू अम्मा के बलावत बा। ए दीदी, तनी अम्मा के बलाए न देती, केहू आए बा दुआरिया पर। अरे चटकीला बहिनी, निकरा हो बहरवा, कहाँ है? अरे चाची, क्या हुआ? तनी भीतरिये चली आवा। अरे दुलहिन, तोहरन सब जनी हयू खाली, कहाँ गई तोहरे बूढ़ा? ए चाची, अम्मा अबहीं खेते से आई, वही भीतरिया गए हैं। ए बहिनी, बलाए देतू तिनची, वनही से काम बाय। अरे चाची, आवा बैठा, अब्बे बलावत है अम्मा का। अरे नाही दुलहिन, अपने बूढ़ा के बलावा तब्बे हम आउब, नाही तोहार बूढ़ा कहिहे कि हम कहिहन के आए के सिखाई पढ़ाई दिहिन। अरे दुलहिन, काहे क हँसतिया हा? अरे चाची, वही तोहरे बतिया पे, जवन कही सिखाई पढ़ाई दिया पे। अरे दुलहिन, अबहीं तू जनतू ना यही गाँव के रीति। यही गाँव के मेहरारू बड़ी संकही हई बहिनी। यही के मारा जेकरे घरे पतोह रहत ही, ओकरे घरे जल्दी से जाइत ही नाय हम। अरे चाची, ऐसन कौनो बात ही नाय। अब हमरा सब लड़िका थोड़ो है कि हमका केहू सिखाई पढ़ाई दे। अरे बहिनी, उ तो हमहू जानत है, मुला तोहरे बूढ़ा जवनिया है, वनही के ना बेकार लाग। अरे जीजी, कैसन बात करती है तू? भला आज तकले हम तुमका कुछ कहन कभो कि आजे कहब? ला रे दुलहिनी, पिढ़ाई उढ़ाई दे, बैठे बड़की दीदी। आवा जीजी, आवा बैठा। चला बैठा चाची, चाह वाह बनाई, पी लिया त जाई। अरे मोरी बहिनी, चटकिलिया त बड़ी टपाका पतोह पाए बा। देखाई मा नीक बिया, अउर सहुरवा बड़ा नीक देखात बा। अरे का भा जीजी, अउ तू ना बैठा? अरे नहीं चटकीला बहिनी, बैठावा, बैठावा ना, बड़ा काम बा। अरे जीजी, तुमका ऐसे नाय मौका रहा। आवा बैठा, अब्बे जाई है, नहीं तो तब हड़बड़ानी रहा थे। अरे चटकीला बहिनी, फिर कहियो आउ फुर्सत में तो वही लागे बैठब। आज हमरे देवरान के जवन बिटियावा हुए, वकै पुछनी लइके आई है, वही के नेवता दिए आए है। अच्छा, आजै अइहैं पुछनिया लइके? हाँ बहिनी, आजै अइहैं। त चटकीला बहिनी, कुली घरन के चुल्हिया उखार नेवता दइके जात है, जाने रहियो। खाना पीना वही सब जनी खात जायो। हाँ, अपने पतोहियन का जरूर लइके आयो बहिनी, बड़ी नीक नीक पतोह पाए है। अरे जीजी, बस आप सबका आशीर्वाद हुए। अच्छा चलत है चटकीला बहिनी, सबका लइके आयो। ठीक बा फिर जीजी, जा हम सबका लइके आउब। ललका, हे ललका बहिनी, अरे कहाँ है हो ललका बहिनी? का बा जीजी, आज के से हमरी वारी बहरियाए परी? अरे ललका बहिनी, जानती नहीं है कि बिना गर्जी केहू बहरियात नाय। आज हमरा गर्जी परि गए त चली आए। हाँ जीजी, ई तो बतिया सही कहती है। गर्जी ना रहत मनई केहू से केहू बोलबे ना करत। अरे नाही बहिनी, ऐसा बात ही नाय ना, हम तो बिना गर्जियो के बोल दी थी सबसे। तो चला जीजी, बैठा खटियावा पर, पानी वानी पी लिया। नहीं माठा मारे है, चला पी लिया एक आध गिलास, माठा मारे है। हाँ जीजी, 2 दिन का दही बटोरे रहन, आज मारे है। चला पी लिया एक आध गिलास और ले जायो घरों की ताई। अरे बहिनी, आज एक है मनई हमरे घरे बटोरा यहाँ, केका केका दियब वही वतने माठा में। अरे जीजी, का आय आज तोहरे खिया? जा बहिनी, बूढ़ा बताई ना आए हैं, नाही त जीजी। अरे बहिनी, हमरे देवरनिया के जवन बड़की बिटियावा बा, वही का आज छकाई हुआ। अच्छा, तबे सबेरवा देखेन जीजी, बड़कऊ वही ठेलवा पे सामानवा लइ लइ जात रहे, मने डेग टेंट कुल वही पे लादे रहे ठेलवा पे, लइके जात रहे घर। तो उहै हम सोची कि आखिर कहाँ लइके जात है बड़कऊ। हम नाय जानती रहन जीजी, आज तोहरे छकाई बा। अरे बहिनी, तत्काल में कुल प्रोग्राम बना बा, यही मारे केहू जानत वानत नाय। अच्छा बहिनी, कुल घरन के आइस दइके जात है, कुल घरन के चुल्हिया उखान नेवता बाय। हाँ, हाँ, ठीक बा जीजी। अच्छा हे ललका बहिनी, अपने कुल घरन का कहि दिहु, सब जने अइहैं जब मन कहे तब। मुला ललका बहिनी, तिनची समकियरे तू चली आई तैयार होइके। काहे से बहिनी बड़ा काम रहे और करैया केहू बाय नाय, अपने सबका कुल देखे के बा। नहीं, नहीं जीजी, आइ जाब हम टाइम पर। हाँ ललका बहिनी, तिनची समकियरे आइ जायु। आय बहिनी, जानती नहीं है आजकल के बिटिहनी मेहरारून का, बस वह फैशन कइ के आइ जइहैं, बैठी रहिहैं। अरे नहीं जीजी, तू चिंता ना कर, हम आइ जाती हम। अब हे ललका बहिनी, अबहीं गए रहन चटकीला खिया, चटकीलिया त बहु नीकी नीकी पतोह पाए बा। अरे जीजी, सही कहतिया, जतने खुर्राहटी रही चटकीला, वतने नीकी नीकी पतोह पाए है। राम से कहत है बहिनी, वस पतोह अपने सबका मिले का रहा। हाँ जीजी, अब देखत तो हऊ तू इतनी सीधी साधी है और तोहार पतोहिया। अरे बहिनी, का करबू, कुल करम किस्मती हुए जानी। अच्छा ठीक बा ललका बहिनी, अब हम चलत हई, चली तैयारी बहुत करे के। हाँ, हाँ जीजी, चला, चला, अब हम औते हई थोड़ी देर में। हाँ ललका बहिनी, चली आयु, अपना ही घर समझा जानियो। अरे हाँ, हाँ जीजी, अपना ही समझबै करी थी। ये बड़की जीजी गजबी हैं, इनके उहै निहादी रहत है बहिनी, गोइड़े आए बारात त समधिन के लाग दकाव दकाव। दुइ चार दिन के पहिले ना बताए पौतिन कौनो टहल, जब एकदम मूड़े पाए जाए तब यही सबका जनावे। खैर जाई बहिनी तैयार होइके, चली जाई, जौन करावे धरावे के होए कराए धराए ली, नहीं कहे तय होइ जाए कि बलाए रहे ना उबई ना किहिन। ऊंची ऊंची बखरी बनाया मोरे बाबा, चारिउ ओरी खिड़की लगाया जी। ऊंची ऊंची बखरी बनाया मोरे बाबा, चारिउ ओरी खिड़की लगाया जी। ओही रे बखरिया सुगना चढ़ी बैठई, लियई हो हरि जी कई नाम जी। ओही रे बखरिया सुगना चढ़ी बैठई, लियई हो हरि जी कई नाम जी। अरे जीजी, समधी वमधी खाए बैठा यहाँ, त इहे बियहवा गीतिया गावत रहबू? गरिया गाय दिया एकाध ठू। अरे हाँ बहिनी, हम तो ध्यान ही ना दी। समधी तो गरिया सुनौबे कर। गावा हो जीजी कौनो झक्कास गारी, जौने पंडितौ जी के चुरकी सोटा होई जाए। खाला खाला समधी सरे भात, समधी जिया जिया। हो खाला खाला समधी सरे भात, समधी जिया जिया। बहिनी तोहार चली जाई कोहरन में, अरे बहिनी तोहार चली जाई कोहरन में, हुअतई सबेर परी रहई सिरहाने, अरे हुअतई सबेर परी रहई सिरहाने, पूरे गौवा मा मचा बवाल, समधी जिया जिया। पूरे गौवा मा मचा बवाल, समधी जिया जिया। अरे पंडित कई दीदी चली जाई कोहराने। अरे रहै दिया तू भाई, हमहू के न छोड़बू सब जनी। अरे जीजी, पंडित जी का तो एकदम न छोड़ी। अरे रहै दे रे मटकी, रहै दे, देखा थे पंडित जी चौंकी गए। हो जैसे बम्बई के गुंडा वैसे पंडित जी मुछ मुंडा, मुछिया टाइट करा।